बिना संगा नाही गुजारा, हे बलमा आवारा निकरी गए। या दादा, जीजी आवत ही। हाँ, हाँ, गाओ, गाओ, काहे बंद होई गयो? भतारे क बुराई। अरे जीजी, का करी, वैसे गनवा मुँह से निकरी गए। आज लड़िन है दुनिया भरवा हमसे। तब भैया कहता ही, का रे दखिनहिया, कैसा बाझी गे रे? तोरे तो बहुत कम बोलावला ना, तो तोरे कैसा बाझी गे दोनों परानी? आ जाओ जीजी, अपना का समझे वै डिप्टी कलेक्टर, डिप्टी कलेक्टर, हाँ, डिप्टी कलेक्टर, बिना पढ़्या लिख्या सयाना, बलमा आवारा निकरी गया, सैया संगा नाही गुजारा, बलमा आवारा निकरी गया। बड़ा भौकाली है जीजी, चुप्पऊ। तो कुल मर्दे के मेर होत है, अपना का डिप्टी कलेक्टर समझाला, मेहरारून के ऊपर रुआब जमावाला। तो ई कोनो नई बात हो रही है, हमरे तो एक जने ऐसा है। हे जीजी। का हो? कवन सनेसा लायो? सनेसा इहे ला है जीजी कि बूढ़ा कहत ही कि दुई जनी मिलकर चाउर पीस डारो, चौरिया का पूड़ी खाए के मन कहत है उनका। उन्हीं का नाई मने घरा भर के। हाँ तो? तब जीजी, एक्के काम नाई, दुई काम अढ़वावत ही। सथ में कहत ही कि एक जनी अरहरी के दाल दर डारो, यह साइत अरहरी के दाल बनी। हो देखो, हो ललकी आवत ही कानी का। हे दखिनहा, आओ चलो थोरे लहिया जौन बाकी रहा कलिया धोए रह्यू। चलो हमरे दुई जनी धोए डारी तो। बूढ़ा कहत ही अब हर 15 दिन कियन घेरे ओरे रहा, घाम ना होत तो धोए डरती जौन अधवा बाकी रह गा है। या बहिनी, तब आज ठौरे ठौर बूढ़ा काम बताए देती सबका, तो खाना पानी नाई बनी का? आज सब भूखे रही हो। अब जीजी देखो, हम तोहरे पतोहिया का लइका चौरा पीस लीत है, वही के लइका पीस लेबे, डोलावे के रही, जतवा ज्यादा मेहनत नाई है, करी धरी नाई तो उ सीखी कैसे, वही के लइका अपन हम चौरा पीस लीत है। हाँ, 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 ओका तनी सिखाओ बउरहिया का, बगुआ का। सहिया कहिया कहो दादा, उ कुली जनते नाई ही करे। ओका ई कुल काम कर तो साथे लिहे रहा कर, सीख लिया दादा, हमरो दिन बहुर जाई। हाँ तो जीजी जान लियो, चौरा हम पीस लीत है तोहरे पतोहिया के सथवा, और दतुला बहिनी कही है कि अरहरिया दलिया हम दरी डारब। और तो क्या ललका जीजी और दखिनहा दोनों जनी मिलकर लहिया धो डरी हैं। तो जीजी ऐसा ठौरे ठौर सभा कई लेत हैं तो खनवा तू ही बना डरती हो। तो का भय दादा, जब घरा भर देखी थे ओझा पाका रहबो तो बनाई डारब, हम ही बनाई डारब, का भय? अब बहिनी भले बड़ी बड़कवा होई, जब घरा भर का देखा भी कि करत धरत ही, तो कहूँ बैठ के मटुराब थोरौ ना। चला अब हम बना डारी था, लाग लपटिया कैलो सभा का खड़ा कर। ललका जीजी हो, बा वही कोठा पहिया फैलाओ, चलो धोई कहाँ हम नीचे ऊंचे बैठ के ना सुखोई बा। चलो कोठवे पर फैला दिया जाए, का करे खा। वही जीजी जहाँ खनवा बनई है वहीं हम चौरो पीस लेब। हाँ, कलिया आंगन में धोक डार दिहन। अब अकेला कौआ ससुरी पारी बूढ़ा रखवाए, खन थोरक देर अपना, खन थोरक देर दतुला बहिनी, खन थोरक देर हम। आवाज जब कोठा पहिया हम हो ललका जीजी झुरवाई बिलाही, तो तोहरे लोग नीचे में रहबू तो चकल्ला से रही कहो ललका जीजी। हाँ, तनी मनौ लागी। ई का हो रे दखिनहिया, ये दादा ऊपरा तो हमें देखावा न किहन रे, जैसे बतासा लौकत है। हे हाँ। हमहू ना अबहिन तक कुल देखन, देखो दखिनहा बतौतो नाई ही। अरे तो केकर बात लोकलीत, अब बतुआए भऊ बतावे वाली रहन। जब देखी था सभे बोलत बतुआत तो ही बीच में कही दी बतासा लाही के दी सकिया नाई। अब बताई था सुनो, छगड़िया है का माई दी है। पतोहिया आए नाई रही जब गवा गरहा उन्होंने बीचवा देखा है। तो वहीं दुआरवा पहिया हम ऐसे जात रहन क्या, तो कही है दखिनहा आओ हो, तो मने कहा ना जीजी, तो कही ढेर बतासा बची गए एक डलई हलो तू ले जाओ। हाँ, हाँ, सोचे हुई है धरे धरे हर राई जाई मदाही ना आवे लागी तो लाओ बाँटि के वरवाई दी। अरे जीजी, अरे गाँव भरे का बँटवाए रही जब बायना हुए तो एक खाजा, एक ढूंढी, एक बतासा। हाँ, तो वह तो कही था, जब जानी किया पड़ जाई नहीं बचा पाए तो अब बला बला देती। और भल तू छुछुआत पहुँची जाइलू दखिनहा। आ चुप रहती जेठानी, बिना बात एक बात ना करती तो नीक लागत। मने हम जानबूझ के देखत ही जीजी, मने हम जानबूझ के दादा उनके घर करिया गए ना कि हम जात रहन अपने काम में, उधार लिए रही 50 रुपया एक दिना हमसे, ओकर माई हो गरुआ हवा के। तो वह गरहन कहे कि दादा दियो। तब तक जीजी देखी दादा छगड़िया मैं कही है दखिनहा आओ हो, तो दे दी तो ले आयन। जीजी, दखिनहा का पुरान आदत होई कुल। सही कहा थी इनका जेठनिया। अरे, ये छुछुआए लागल जकरे घरे दुलहिन उलहिन आए रहा थी। रौरिया, रौरिया वही वर जाए कि मने मिल जाल करे दोबारा। अरे, हम जानी था दखिनहिया खाल सिपाही मारो नहीं बवाल होई पर। आज वैसे मूड खराब बा, भिन हमें लड़ लीन है एक जने हमसे। अरे जीजी, लड़े वड़े लागल तो जान परला कहाँ करपति खरपति ना बाबा हुआ। अरे कुल मर्द का मेर वाला कही तो है रे तता औरा आज पीछे पड़े हैं अपने मर्द के। हमरे नीक है जने बम्बई रहा, ना लड़ाई ना झगड़ा। सबसे नीक ललका जिज्जी का, ना लड़ाई ना कुछ। अरे तो यह घर में एतना एतना मेहरारू, खाली ललकिए भर अइसन ही कि जेकर मर्द नाय लड़ता, बाकी तो सभई एक्के में रहा, तो का तू आज माखी बैठी हो? हाँ, मर्दे मेहरारू झगड़ा कवन, दिन भर मा लड़ाई, दिन भर मा व्यवहार। तना तो हुआ त जाता है दखिनहिया दिल पर लइ लेली। आ जाओ ललका जिज्जी, अब कहबो के का थी, बात करई राजा हो, अरे बहू खराब कई, अरे बहू खराब कई, हाँ, अरे बहू खराब कई, कौड़ी के नाही ठिकाना, बलमा आवारा निकरी गए, सैया संग नाही गुजारा, बलमा आवारा निकरी गए। हमरे तो नैहरवा भौजैया बच जाती, बनाई जाग परिये रही एक आधा महीना, अइबो ना करी। हाँ, बड़ी मर्द झगड़ा होइ जा तो नैहरे जाग परी रही है, कब तक ई मेर चली? ऐसा जेकरे मर्द मेहरारू में झगड़ा हुअल करत है ते नैहरे चली जाती का? बात करो दखिनहा जान जाया जो है। आ जीजी कौड़िंग मनई ना आई है, आ जान परी है भगवान। आज हमरे ऊपर में बलाई बनाए ना आठ रोज। हमें तो लागत है कहूँ यार हर सेटिंग मार लेहिन। हरदम मुड़वे पोढ़े रही लगा मरवन घत हई, नाई मने भावत हो बन के। हाँ, अरे जान का जान, जा ये तू दखिनहा तना नीक बने देवर हमार। दादा वो तो केहू कुवर कानी अखिया नाई तकता। जीजी कहा थी कानी अखिया नाई तकता। काना मने केहू तक पाई है? अरे वह मने रे, कहाँ कौनो मने देखत है, मेहरारू बिटिया चाटू कहूँ देखल राह कतरिया देला बेचारू। और देख रिसी हम काव काव ना कहा थी। लागत है यह झगड़वे उगड़वे कह के जीवान करे गाँव निकरी रही आज तब बतासा पाई है। हाँ तो जान ले ललका जीजी बतिया ही हो रहा। तू तो कहत ही 50 रुपया आने गए रहन, उधार लिहे रही गोरुआ है माई। अरे तो दादा अब लिहे रही और कुछ मुडो फरिया से करे के नाते गन लड़त रहे एक जने भी ना हमें। अच्छा, दोनों बतिया इकट्ठा भय रहा। हाँ दादा, हमें तो लागत है कि कहूँ सुन्नर सूरतिया पे गए हैं लुभाई, नहीं देखे घर औ घराना, बलमा आवारा निकरी गए। जीजी, बुढ़ौतिया में मनई के जवानी छाई लेत है, जब मेहरारू से कचात है कहूँ, केहू नीक लागे लाग होई। अब रिसिया में जौने पाइप तौने वन्हा कहबा। भक बउरहिया, अरे देखे, ई कुल सक्का ना मन मा पाले रिया, नहीं बिलाए जाबे। यह सक्का के दादा कौनो दवाई नहीं होत। तो जीजी आखिर काहे लड़ावा? हमने तो निहायत है, तो देखते नहीं झिनको बप्पा हमसे कतना लड़ाला, तो का लड़ाला तो वैसे वैसे सोचबे। अरे मने हुए चार टोक बोलिन दिए हुई हैं। हाँ, चार टोक परर परर अब हरदम करे रहा। हम तो दादा झिनको के बप्पा चाहे जतना लड़े रहा, संझा नाई बीते पात की बोलाए दियल करी था हमन है, और तुरंत वनहू बोल दिया था। हमरे मर्दे मेहरारू में झगड़ा हुआ था बहिनी, जुरते बोल चाल हुआ था। अरे हमारे जिज्जी, हंसी लागत है कि झूठे सुनाए दियन तुहें कि हम आठ रोज नाई बोला उनसे, तो तू जान गयू सही। हमारा नाई निभात जिज्जी, जुरते बोलाई थे, जुरते वनहू बोले लागत है, चाहे जतना लड़े रहे, जुरते कहीं है दखिनहिया, कहाँ है ई समनवा रे, बस जुरते बताई था हुआ है। नाई हमहू बचाए पाए थे जिज्जी, वो खाली तुहसे इससे झूठे कह दिया ना कि बोलाई बनाई आठ रोज। आ दादा हमहू जुरते बोलाई था वन्ना, हमहू कुल मेरा नाई है जिज्जी। हाँ तो वैसे हुए के चाही, मर्द मेहरारू में झगड़ा हो तो मेहरारू मुँह फुलाए ले बोलाई बना करे, ढको सही मेहरारू। नहीं जिज्जी, हम तो बहुत जुरते ना बोलाई थे जिज्जी, झूठ का कहू, मजाक किया ना। अच्छा चलो, ई बड़ा गप्पा मारी उठा। अरे बतासो तसो देबू, एको टुका पानी वानी पिए के सबका कि धई देबू बक्सा पेटरियम तक तुहू? नाही दादा, हम गोरुआ है माई नाई होई कि सरिया हर राय तब बोला बोला सबका देई। चलो फोरी था बस सब पानी पियो। चलो बाबू तक तकवाए के लहिया धवाए ले हो। चलो आपन आपन काम पकड़ लो, सब होई जा हाली। हाँ जीजी चलो। या जीजी, अरे जल्दी चलो तो, ढेपकुल्ला का माई आवत ही पीछे दादा बतासवा नजर आए दिया, पीछा धरे ही। ललकी, अरे बड़ी चला गे रे, ढेपकुल्ली माई आवत ही पीछा मा, अब बतासवा नजर आए दिया। अरे सैया संग नाही गुजारा, या बलमा आवारा निकरी गए। रोज दोपहर का एक वीडियो पहराई, आप सब तो जानते हो। और जौन जुगुर छल्ला बहिनी कार के कार्टून वीडियो रहा, वो पहरा 5 मिनट का एक वीडियो यार सोच जात है, काहे से अब हर दिन होई बड़ा। आप सब लोग परेशान हो कि कौने डिपार्टमेंट में नौकरिया पा हैं भैया, तो जौन मुनमुनवा का चैनलवा है, आज ऊपर लगाए उठी स्क्रीनशॉट लइके, काहे से कि जुगुर छल्ला बहिनी कहत ही कि अब हमार भी बस परेशान रहे, जाने कोशिश करत हैं तो काहे ना बताई। हो सकत है अब आर के पर कोनो टाइम में वीडियो डाल उठे आज। आप लोग दिल से इतना जुड़ा हो, आप लोग के दुख दर्द परत है ऊपर तो हमरे लोग दुखी होइत है, हमरे लोग के ऊपर परत है तो आप लोग दुखी होत हो, और सुख मा साथ देत हो, दुख मा साथ देत हो आप लोग हाल चाल के जरिए। तो अब बताइब जरूरी है, अच्छा नाय लागत कहत ही ऐसा। अब आप सब परेशान हो तो आज अब वहीं कम्युनिटी में डारी उठी, देख लिया आप लोग। चलित है, होइ सकत है आर के परब परे आज से।